देख लियत जा भैया, पापा जी नाई हैं इन घरे और अम्मा भी नाई हैं घरे। अब हम जात हई मार्केट, अब मेकअप का सामान खरीदे। आप लोग अगर देखत हो तो आप सब कहत ना जायो, हमरे सासू अम्मा से बतायो ना, ठीक बा? अरे हे पतोह रानी, हे तू कहाँ चली है इतना सज धज के? हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ई तो का नकिया कटाई दिहु दादा। हाय रे दादा, नकिया कटाई दिस हमरे झिनकुआ के। अरे जौन मेर कपड़ा पहिने हो कि पूरा शरीरिया देखात बा, एकदम खुल्लिम खुल्ला, और चौराहा पे जाती है यह कपड़वा पहिन के। वहाँ इतना मनई बैठा रहत है चौराहा पे, छिनरा छिनरा रहत है वहाँ। काव कही दादा एका। अरे ए सासू अम्मा, 5 मिनट में हम वापस आवत हई। काहे इतना चिल्लात हयू, नट्टी चीरत हयू? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, कपड़वा उतार दे, नाहीं तो अब्बा हसुआवा लइके पेटवा फार देब। अरे दादा हो, कपड़वा उतार दे रे, पूरा देहिया लौकत है रे दादा हो। अरे बड़की जिज्जी, का होई गे हो, का ई हंगामा करे हयू? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, ई कौन मेर तू कपड़ा पहिने हयू दादा? छी, छी, छी। दादा रे दादा, बाप रे बाप, छी, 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 छी। अरे हमार बहिनी, 5 मिनट खातिर जब हम घरा से डोलित है ना, तो पता नाई इन्हें के भर दियत है। और यह मेर कपड़ा पहिन के जात बाटिन चौराहा पे, बताओ। चौराहा पे तमाम मनई रहत है, इतना छिनरा होत है कि काव कही हमार बहिनी। अरे जाओ हमारे जिज्जी, बहुत छिनरा रहत है। एक दिन तो हम गए रहन, उल्टा पल्ला मारे रहन और गएन मार्केट में कुछ खरीदे दादा, जौने मनइये देखे तौने ताके, हमही के निहरते रहे छिनरवे कुल। दखिनहा काकी देख लियो, तू बीच में तो बोला ना करो, जैसे कि तू ही हमरे सासू अम्मा का चढ़ावत हो, हैं? और चढ़ावे वाला काम बंद कइ दो, दूसरे के घर में दखल अंदाजी मत किहा करो, जानू कि नाई? हे पतोहा रानी हे, हम्मे कुछ कहियो ना, एका जान लियो, गाँव के मनई आज तक हम्मे कुछ कहे नाई है। इतना बड़ा गाँव बाय, इतना दिन से आए है, जानियो? और तहार इतना बड़ा हिम्मत हुई गे दादा कि तू हम्मे कहे लागियो? हे, इनके सबके कुछ कहियो ना, बताई देइत है, नहीं सब हमार हाथ गोड़ हुए दखिनहा और ललका। अब आवइ देव अब झिनकू के बप्पा का, आज तुहें घर से ना निकरवाइन तो हमहू फलनवा के बिटिया नाई। हाँ, एक बात तू जान लिहू। अरे, ई का हुअत है हो, का हुअत है? देखो झिनकू के बप्पा, देखो। छी, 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 छी। यहर ना ताको झिनकू के बप्पा, छी, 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 छी। इन्हें ना ताको दादा, इन्हें ना ताको झिनकू के बप्पा। इतना झीन भरे कपड़ा पहिन के जाती हैं अधकट्टी चौराहे पे, चौराहे पर के मनई इतना छिनरा हुअत है। चौराहवा पर के मनई छिनरा रहत है। अरे, आज तक, अबहीं तक काहे बतायू ना यार? कहियो कौनो छेड़ी ओड़ी रहा का तुहका? हम्मे कौन दहिजरक पुतवा छेड़ी, कौने के तना हिम्मत बाय? हम्मे जे छेड़ी तो ओका फूंक दियब, जर जाई, सुलुग जाई। अरे तो देखो झिनकू के अम्मा, तू हयू पुराने जमाने के। अब अबहीं नई नई आए है बेचारी, ओढ़े के शौक है, पहिने के शौक है, अबहीं पहिने दियो। अबहीं ना पहिनी तो का बुढ़ौतिया में पहिनी? अरे तो नंगे घूमे, कौन जरूरी बा कपड़ा पहिने के? घुमाओ नंगे। देखित हयन तहार, जब से पतोह लइके आए हुए तब से कुछ न कुछ तहार लागे रहत है। ठीक बा, तब जब हमही भारू भय बाटी ना, हमही सबके आँखी में गड़ी हई, तो लेव हम घर दुआर छोड़ के जात हई। जात हई, कहूँ बुड़ धस मरब, घरे ना आइब लौट के हम। चुप रहो झिनकू के अम्मा, गुस्सा शांत करो। चलो बैठो घरे, जौन होई जौन देखा जाई। पतोह होए जाए दो, ले आवे दो सामान, का होई गए जाती है तो।